हवे, आज जो कहूँ कोई आए ना आम तोड़े, तो जेका बहुत मारब हम। हमार सामान तोड़ तोड़ खाई लेते गाँव के लेहड़े। यह गाँव केतना दलिद्र लड़के हैं कि जैसे कहूँ जाओ तैसे ही सब तूर तार के धई देते हैं। अबही टिकोरा है, अभी बड़वारो नहीं था। सोचन ना कि खाए लेबे तो हर पक्का खावा जाए, लेकिन ये लेहड़े सब खाए पिए डारत है। कचरी कचरी खात है, कुल खट्टा नहीं डारत दहिजरा पुतवन के रे। लड़के तो कहा ही थे, ये गहुआ के बूढ़ जवान सब दलिद्दर हैं, सब हमें नामे पे यहाँ दाँत रखे रही हैं। माँगे चराए है, अभी नहीं चार ठो आम दे दे, कोई एक झर्रा लगे है, कोई चटनी किसी है। जान पड़ता कि सरकारी पेड़ हो, तोड़ तोड़ खाए लो। अतना दवाई छिड़काए रहे, रखाए हैं तो जाए काम भवा है। अब आज ही पेड़ में बैठी रह, जैसे कोई आई है तैसे बताए हम। ये पेड़ा वैसे नहीं है, अमवा भाई मार मुड़ा फूट जाए। अरे हे, ई ललकी के अमवा केतना फरा है, लाओ जाई चार ठो तोड़ लाई, दाल भात बनाए, चटनी पीस ली, खाए ली। लाओ यह बड़का घच्छा तोड़ ली, बस चार पाँच ठो मिल जाए, ले जाई बनाए के चटनी। हाँ, चटनी खाए बहुत मन करत रहा। ललकी भतार काटी तो कब्बो देई न अपने ही में से। अरे हे, अरे ये भतार काटा, ई के हुआ हो? हमार अमवा तूरे के क्यों है? अरे बहिनी दादा, अरे ई तो ललकी भतार काटी हो पेड़वा बैठी ही लुकान। हम तो बहिनी देखी ना पाएन। अरे ई तो हम्मे रंगे हाथ पकड़ ली, सब का करी हम। मटका ना घाव लड़ाओ नहीं के, इधर बाप बैठा नहीं पेड़वा आई हो तोरे निहुरा डरिया तोरत ही वहाँ। हम रोजे ही रखाई तो भतार काटो नहीं के, हमार आम तोड़ तोड़ ले जात हो। आज एक्को आम हाथ लगाए तोर हाथ काट लेबे भतार काटो। अरे बहिनी ललका, हम नाई देख पाएन। तनी दू ठो आम कहना ले जाए, चटनी पीस ले, दाल भात खा ले बना। वही पाया ना बहिनी, तोरे नाई देखना, तू ही पेड़ा फिर मांग लेतन। बहिनी दीदी, ये पेड़ ही हो पेड़ा भाई, हैं? तो दू ठो तोड़ के गिराए दियो, ले जाए चटनी पीस के खाए ले, दलिया भातवा खाली नाई खाए जात है। अच्छा, अब जब हम देख लिए तब मांगे लागे, अभी तक नहीं मांगे रहा, तुरंत ही निहुरा डार। तू कहाँ आम देवे? पर साल तहार आम फरा, हमें खेते आम देवे चटनी पीसे, हमें दियो ना। तो जब अगवा देवे नहीं तो पिछवा हम तुम्हें काहे दियब? चली जाए ठेला से खाओ लड़ो मटकना, नहीं अमवा भाई के भैया ये पजाने ले हो, आम एको दिया बना हम। अरे बहिनी ललका, अतना आम तू का करबो, बड़ी आम फरा है, वो खाए न पइबो, आखिर में हर भर तूर तार ले जहे सब दे दे, दू ठो ले चटनी पीस के खाई ले। चलिन जाए उठे ना हमरे पेड़ पर से। अगर घोड़ा घास से दोस्ती करी, तो बेचन तो हमार आम फल जाए ज्यादा कुल लेता। एक पैर खाई था हम, चली जाए, एक कमान दिए बना। रहि जाओ भतार काटो, यह जुनिया तो रखाए न खाए पेबो। जैसे रात होई ना, जैसे रतिया माई के तूर रह जा भतराटो नहीं के तू न देवा। जाई थन दूसरे बगिया में बीन लेवे जन खाए लेवे, लेकिन जैसे रात होई तैसे तहार आम बोरा लेके सब आम तूर रह जावे। रखाओ चुरैले उन्हीं के काम में आई दी इसी भतार काटी।